भैया आ गए ने। कहाँ रहा भैया तकलहिया? देखा भैया, जानत है, तकला हम अपने से बनाए रहे, ठीक है? हमका तकलहिया कहा जिन, ना जनते ना, बहुत गड़बड़ होइ जाए, ठीक है? का गड़बड़ होइ जाए हो भैया? तो कुर्सी पे बैठ मोबाइल चलाए तो इनका बताइए भाई, जौन गड़बड़ होइ जाए। मैं कहता का? हाँ, तो बैठ के कुर्सी पे मोबाइल चलाए तो। ना, तू कैसे पूछ के हमका तकलाहू कहे आए, हमका बतावा तू। ओ बैठ के मोबाइल चलावे जौन है, हम जौन है दुनिया के काम करी, ऊपर से हमका तकलाहू तकलाहू कहत हा तू। कहो भैया, उ तोहरे गाँड़ी मटकत बा हो, मोबाइल चलावत बा तो। पूरा कमो हम करी थी, का वो करत हन, हमका बतावा तू। जौन तकला बनवाए घूमत है ना, हम जानते हैं कितना काम करत है तू। देखता है भैया, हमारा ये परसन ताप करता है। कवन परसन ताप तोहार हम करित हो? अबे हम कपड़ा धोए के आवत ही, चलते अबे बर्तन माजे हम। बताओ कौन परसन ताप करते ही हम? तू का करत है, दिन भर मोबाइल चलावत है बैठ के? चलाओ, का करबे, जा। कहाँ तू ओका बोलत हा हो, एमुर आवत हा? का भा? का करे ओका बोलत हा हो? बोली ना तो और का करी? तू उही ला हइये यहाँ बर्तन माजा, मेहरारू कपड़ा धोवा। अउ का कइ सकत है? तू कभू मेहरारू कपड़ा धोए है? हम तोहरी के ना थोंडा थोड़ी बनवाए है भैया। कभू धोए के देखा तब पता लागे कितना कष्ट होत है। आनंद आवत होए ना तोहका। और का? आनंद ही ना आवत बाटे। आ तू घूमत यहाँ दिन में टाटी हम अकेले बान्हत ही, तोका जनात बा कि नाहीं कुछ हो? ए भैया, मैं कुछ बोली? का वा कहत हा तू? भैया, हमारी रिचार्ज खत्म हो गया।